जानता साहेब? हाँ? आज तक हम टोल टैक्स पे कबो जौन है टोल ना देहे। चोर है, रंगदारी करत होबे, डराए धमकाए होबे। नाहीं साहेब, ऐसा कोनो बात ना है, बहुत इज्जत यह गाँव में, जानता है। टोल टैक्स पे पहुँच जाए ना, चार मनई खड़ा हो, कहते हैं, "भैया साइड से निकल जा।" का करत है हो? कुछ ना है साहेब, साइकिल ले रही थी ना। यही ड्रम रखे रहे, पता ना का जाने ड्रम रखे रहे, का होई गए? हमका का पता का होई, जब बताए बैठी है। तू ही लेके बेच डाले ना। मतलब हम अपना धन अपना बेच लेबै? हाँ? तोरे ऊपर भरोसा ना बा, आजकल ना दिमाग ज्यादा चलत बा। तू ज्यादा बोला ना। दीदी हो। का भा? जौन बुसटो धो हुए मामा 100 ठो रुपये रही। वहीं रखे ही सुखाए बिना। अच्छा। का दीदी, कब से सिगरेट पिए लागू तू? अबे तक दरुइये पियत रहा, अब सिगरेट पिए लागे। हाँ? दीदी, सिगरेट हमार ना बाटे, इसे पैसा हमार बस। तो बुसटवा में कहाँ से आए है तोरे ऊ? बुसटवा जीजा के पहिने रहे ना, अब जीजा पियत होइहैं। जीजा के ऊ? हाँ। तो अरे, ई बता, हमार बुसट का होइ गया? पहिने ही। बे साले, हमार बुसट काहे पहिन ले? अब का करी, घरे से एक्को कपड़ा ना लेके आ रहे। हम कहा थे, तू कब से सिगरेट पिए लगे है? खाना ले, पकड़ा आप। हट जा, तो हमार बड़ा बेटा, हम थोड़ी का पी दे। हम कहा थे, दू जनन से सही सही बता दे, के करे आई? बुसट ई वाला हमार आता है। नहीं दीदी, सफेद का चनहु काटे। हमार ना बाबू। तो के कहा? तू घरे लेके आ रहे हैं। तू हमरे बाप मतारी के नाम रोशन करत बाटे है। यही बिना तो के इतना बड़ा करे बाटे नो, खवाए पियाई के है। सिगरेट पिए भी ना। जबान लड़ाऊ पे अबे, हैं? नहीं रखे रहा ही, गांजो पिए सीख लेंगे। यहाँ से गंजेड़ी यहाँ, सब सिखा देंगे इनका। सबसे बड़ा जीजा यहाँ देखे रहे, आमे पाती में बना के पियत रहे। मारे बहन की रात को कब देखे रहे बे? अब परसों। तोरा आदत खराब होत बे का है? हम ये सब ना करे बड़ा बेटी, एकरे पगले सगले कहे मान ले क्या? सही सही बताए दे, हाँ। दीदी बताई, ई जात रहे ना दुकनिया के बगलिया गिरा रहा ने तो उहे उठा ली। और हम सिगरेट उगरेट ना पी, एक पाप आए का पिए। और आज के बाद एक पैसा के नशा पाती करे के ना, जब बता देते ही। ठीक है दीदी। और तू हमन कहाँ चले आए, का करे? हमू ना जा रही है, तो एका समझावे बिना, इनका समझावे बिना। हमरे किया राय का सही रहा, बता देते हैं। ये सब सिगरेट उगरेट पिए ना चाहिए, हम बात नहीं। हाँ, हम कह दे, तू का करे बिना लौटे बाटे, जब फेंक दी रहे हो, कहूँ रहाई दे, पड़ा रहाई दे। अरे लाइक दिखावट रहे हैं। ठीक है, घर में ना पी सकी, बाहर पी सकी थी। अबे, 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 तै अपने मन के हो जाबे का रे, हाँ? पढ़ लिख के कुछ करे एक बार कि नहीं, शादी ब्याह होए तो है कि नहीं? खेत गोड़े, ओकरे बाद शादी ब्याह का जरूरत है? जाके भट्ठा पे काम करे, वहीं का ठोर सेट कर ले। तू 10 दिन बोला फालतू, बता देते हैं। हमार बुसट उतार दे बस। तो का पहिनब हम? हमार जौन रहन धोए उठा है। वाह। करे, तोरे अब कहत रहे जीजा के, डंडा उंडा को खाद ना बने तबे तोड़ रब तो कहियो जा ले, अपने मन के ज्यादा होई जाबे तू तो। अरे दीदी, लोग चमड़क जवान है, लड़खड़ाई जात है। और सुधर जा, नहीं तो हम पापा के लगे फोन करके बता देब, यो जान ले, हाँ। चल, ए मुँह, चल, हम कहाँ जात बाटे? जात होए कहूँ नशेड़ी का जड़ी लगे। यही ड्रम रखे रहे, पता ना का जाने ड्रम रखे रहे, का होई गए? हमका का पता का होई, जब बताए बैठी है। तू ही लेके बेच डाले ना। मतलब हम अपना धन अपना बेच लेबै? हाँ? तोरे ऊपर भरोसा ना बा, आजकल ना दिमाग ज्यादा चलत बा। तू ज्यादा बोला ना, बता देते, सही देखे ना वो कहूँ होए। जा देख ले, हम ना देखे ही तो, तू ही देख ले, पता चल जाए बा कि ना बा। मिला? ई बतावा। का? ड्रमा तो वही ना है। हाँ। तो हम वही पैसा रखे पेटिया में, का होई गया? तो हमका का पता का होई गया पैसा? अब मूड ना खराब करू, बता देते ही। तू का चाहत बाटे, हम चोट्टी नहीं का? नहीं, हम चोट्टा ही। ए, हियाँ आओ। हियाँ आओ। का बा जीजा? ई बताओ, हमको पैसा रखे रहे, का हो गया? अरे यार, हमका का पता, तू रखे है, तू जानबे। हमका भाई बहन के तू चोट्टी समझे बाटे का है? नहीं, मतलब हम चोट्टा ही हैं। हो सकत है। कैसे बताओ? अरे कैसे बताओ? बता, पैसा का होइ गया? एके मतलब नाहीं ना कि हम तोरे खिया एक रात चोरी लगाई देबे, हम ना ली नहीं तो पैसा वैसा। हाँ, हमार भाई का आदत गंदी ना बा। अरे साला दारू पी ले है नहीं जाके। ना यार, हम दारू पिए तो अपने पैसा खरीद के पिए है। कहो, अबे तो कहे हम दरुइये ना पीत। अरे उहो रहन जुगाड़ कतौ से। कहाँ से होइ गए रहन? पैसवा हमरे ही का है, ओका बता दे सही सही ना, अब तो है हम बताओ जल्दी। अरे यार सुनबे, तोहरे गाँव उधार ली नहीं 10-15 जने से। कैसी कैसी ले यार? जौन बाटे न एक जने जेकरे बरवा नाई ना उनसी। हाँ। और एक जने जे मछिया बाड़ी के रखे हैं गोल गोल उनसी। हाँ। और ऐसे गाँव में हेरबे बहुत जने हैं। अच्छा। हाँ। तो हमार पैसा तू बता दे, उधार ले तो आपन जमा करे, हमार बताओ बस तू। उहे लइके उधार दे देना, या इतना बचा है या। करे, तो चोरा के पैसा लइ गए है? अब का करी, हे तोरे केहू घरे रहबे ना आवे, पेटी खुली पाए खोले तो हम। तब पैसा चोरावे लागे है? झाड़ू ना मारे के चाही, नहीं कहा तन कुकुर ढसिया पकड़ लेत है। त हुए सहूर बा, भाग, हमरे घरे रहे के ना जरूरत ना बा, तो कहियो जान ल्या। तोरे चलते चार बात और सुनी हम। देख ले, अब चोट्टा चोट्टिन होइ जाओगी ना। बहुत कहत रहू सब जने, अभी बताओ ड्रामा। कौन ड्रामा उराम हम ना जानी। तब के जाने, जब पैसा लग गया सारे तू ही लग गया होगा ड्रामा। सही सही लइके बाटे, बता। हाँ, परसों पिए के नारन कबाड़ी आइस तो बेच दे। देख ले। अब का करी इनका बतावा? तो ना घरे में रखा अपने, और का करबे? तुम्हारे पहले ही निकलता है। हमरे घरे साले तो आज रहा ना है ना। भाग, भाग। अरे यार, कहाँ जाब? घरे से बाबू निकाल दे, यहाँ तू निकाल देबे तो कहाँ जाब हम? चाहे जहाँ जा। आदत अपन सुधार लेबे कि नहीं? हाँ, बिल्कुल, हम खुद सुधर जाब आदत के मारा गोली। तो उसी हम कहत रहे, का साले का आवे जिन दे हमरे घरे। बेचब शुरू कर दे यहाँ, आज यह बेचे यहाँ, कल खेतों बेच लेंगे। कागजवा मिले तब ना। वाह। अरे, ते हमका रोड पे ला देबे का है? का दिमाग कैसे खराब होइ गया बा? बहिनी के घर बसावे चाही कि उजाड़े के चाही? नहीं सर, उजाड़े सीखे है। चल लाओ पैसा जौन बचा निकाल पहले। कौन पैसा बचा जीजा? 1 रुपया ना बची, 100 रुपया बची, यह ले खोले ले। अबे साले देखावत रहा, मारत मारत ना, निकाल पहले, निकाल। ना बा यार पैसा जीजा। दे जौन पैसा होए। का ले? हाँ तो जीजा, दू ठे 50-50 के दे दे यार, 70 वाली में पी लेब ना। एकर तो इस तरह ना मानी यार, ओका पुलिस बुलाई तो। अरे नहीं यार जीजा, तो सार है यार, पुलिस ना बुलावा यार। छोड़ पहले, हट। अरे यार जीजा, रहा जाए यार। ताव से सहूरो बा, कुछ बोलो ना सकी तो। अब बुलावे, लेके जाए। हाँ साहेब, अरे हम चौबेपुर से बोलते ही। हाँ, अरे हमार नाम सूरज है। अरे कुछ ना, एक चोर आवे के लग जाए। ठीक है। दीदी, सही सही पुलिस बुला दे। अब हम का करी, ताव से सहूरे बा। कहत ही। का बा? तनिक समझा दे, मरिहैं ओरिहैं ना ज्यादा। हाँ, समझा दी, मरिहैं ना, तू बता बैठी है, ये शांत रहा बस तू। इतना हम तो मारे ही। तू चुप मार के अंदर जा बस, जा। साहेब छोड़ दे, अब इस तरह गलती न होई। चुप। साहेब का तोरे गोड़े गिर जाई दुई दाएं। का दे, चुप रहो ना। कहो साले साहब, कहत रहे तोका चोरी जिन करा ना, अब चोरी के भोगा का, जा अब जेल के रोटी खा, मजा आए। कहो। हाँ साहेब। दूसरा आदमी के रहन तोरे साथ चोरी करे, बताओ जल्दी से। साहब, यहाँ नहीं रहे। हम ना रहे, हम कहाँ है बताओ ना। चल, चल थाने चल। नहीं साहब, हम ना भाई साहब। नहीं साहब, ये रहे ने, हमारे काव कहते दाहिने के बावा हाथ है ने। अच्छा। हाँ साहेब। साहब, कहाँ से इनके दाहिने बावा हाथ, दोनों हाथ इनके बा। अरे साहेब, ई वाला ना, कतो अगर डकैती डाले के होत ना, इंफॉर्मेशन नहीं देते हैं। चल, चल पहले। और साहेब, जानता है, जब हिम्मत ना लेत ना, बंटी बबली क जुगाड़ नहीं करत हैं। ओ। हाँ। भाई साहब। चुप। ये अपने यहाँ जीजा की हैं, हम इनके हाथ में तो थोड़ी रही थे, बताओ ना। सच सच बताओ तक नहीं आते। साहेब, हम बिल्कुल सच कहत ही, कात कसम खाई ली। तुरंत चल। साहब, हमरे बारे में आप चाहे हमरे गांव प्रधान से पूछ ले, हम कबो 1 रुपये की चोरी ना के, ये झूठ बोलता है। मतलब झूठ बोलता है। चल, चल थाने चल तो बताई तो। साहब, बात ये मान ले, ना रहे ने, ना मानिए, बहुत पछताइए, जान ला साहब, ये अंडरवर्ल्ड चोर है। इनका तो हम बाद में पकड़वा लेब ना, चेहरा याद है। रोकत है ना, माने जब होगा, हमका का मसानत है। चल पहले। जा साहब, बात के विश्वास ना है हमारी। जानता साहब? हाँ? आज तक हम टोल टैक्स पे कबो जो ना टूल ना दे। चोर है, रंगदारी करत होबे, डराए धमकाए होबे। ना साहब, ऐसा कोनो बात ना है, बहुत इज्जत यह गाँव में, जानता है। टोल टैक्स पे पहुँच जाए ना, चार मनई खड़ा हो, कहतन भैया साइड से निकल जा। का करत है हो? कुछ ना है साहब, साइकिल ले रही थी ना। हमका मजाक मतलब समझे यार, मजाक करता हमसे? ना है साहब, आपसे बिल्कुल ना मजाक करते। वो कहते साहब, कतो गुन के मिले ना, रुक के एक सुट्टा लगवा देते, बहुत अमल दाबे है। सुट्टा चाहिए तोहका? सुट्टा ले, और चाहिए सुट्टा? साहब, ई वाला ना है। हाँ। ई वाला। मतलब, हम पुलिस वाले तोका नशा करवाई है, नशा सबसे छोड़वाई थी, तो नशा करवाई तोसे हम। हैं? का समझे आप पुलिस वाले का? साहेब, अगर ना पियउबे ना, हाँ, तो हमार गोड़वा आगे पीछे होबे न करे। तो घेर्रा के ले चलब। साहेब, ओकरे बिना फिर आपका दारू के व्यवस्था करे के, पिया के जब नसाई जाब ना, तो आप घेर्रा के ले चल सकत हैं। अब है ना, बोला फोर्स ना, चार लठ पड़े ना, तो वहीं सारी नशा तहा दूर हो जाए पिए खाए वाली। साहेब, बहुत अमल दाबे रही, बीड़ी मिल जात तब साहेब काम चला ले। चला बीड़ी पियाओ तो आवा। साहेब। हाँ। पानी खोखा मिले बा हुआँ वाली, आओ चली। हाँ, मजाक समझे यार तू, का हुआ है? चल थाने बताए तोका, सब करो वहीं, चल। साहेब। हाँ। दुई ठे जोन अटे रंगारंग प्रोग्राम करे बिना बोला लेता, मजा आ जात, जान ले, एकदम डिस्को बार की तरह। तू सारे जब से मिला, पगलवा दे एकदम। अरे साहब, गलती हो गई। अरे साहब। समझे, हैं? यहाँ, यहाँ तो, अरे साहब, अरे साहब, छोड़। का समझे, अरे? हाँ? मजाक समझा पुलिस वाले का? हाँ? नहीं साहब, मजाक समझा? हाँ? गलती हो गई साहब, गलती हो गई, माई बाप, गलती हो गई। हुआँ थाने तोका रंगारंग प्रोग्राम चाहिए, हाँ? नहीं साहब, कुछ ना चाहिए हमका। नहीं, चला प्रोग्राम करावत ही, चला थाने चला। नहीं साहब, साहब अघाई गया हम बहिने देख के।